पड़िया, सोचे कि जल्दी बच्चा उच्चा दे देई, होइ जाई, त खुदै बच्चा बा, का बताई। माई से कहे, "अरे भैंस दे दे," त उठा के दे देस पड़िया। अब एके खियाई, जियाई, जब बड़ी होई तब ना हमरे लाभ होई। अब से का लाभ होई? लाभ हो तो तले हमार सास अलगौची करा दी है। पहिले अलगौची करा देले होती तब ठीक रहा। बाकी का बताई, हम जिंदगी नरक भइल बाटे हमार। ई करा, ऊ करा, ऊ करा, ई करा, हमरे बिना कुछ होए वाला नाई बाटे। ननद देवरान जेठान है कि सब अपने अपने अइती रहा था। अरे कोई के नैहर से नाई मिला बा, हमरे नैहर से मिला बा, त हमहीं करब, और कोई करी वरी नाई। और खाए के रही ना, त सबकर गिलास, लोटा, कटोरा, सब उठी, हमें दा, हमें दा। वैसे तो कोई के नाई उठी, पता नहीं कहाँ सब रही। कुछ करबी? मार के भाई, हमार गोड़ तोड़े है वो बहन, बहुत पिरात बा। बोलबू तो भाई, आई, अरे बाप रे, बाहर में बोल लेत है, लेकिन दुनिया, लेकिन अंदर में बहुत पूछत है। अरे बहुत पिरात बा। भौजी हो, ए भौजी, अरे आउ तू देख तू हो, हमारा बड़ा तेज पिरात बा। करे के बेरी में सब मर जात है, आ खाए के बेरी में सब उठा पाती चला आई पूरा। अरे मोरी माई रे, हमरे देवरवा काहे करे रोवत है इतना? एकर मेहरारू तो एकदम आत कई देले बा। अबहीं आए चारो महीना नाई भल, उढ़ा पाती, उढ़ा पाती करत है, इतना झगड़ा करत है ना घरे में, रात भर हमने सुते से परेशान हो जाई थे। पता नहीं काउ देख के बियाह भल बाटाई। चली देखी काउ कहरत है ना, बोलौतो है भौजी, भौजी। आवत है, रुका रहा। भैया, ए भौजी, सुनबू ना का हो? अरे, बियाहे से पहिले इतना मेल जोल रहा तोहरे हमरे, बियाह होते तोहरे का होइए हो? अरे, हमार मेहररुओ वैसे बा, का बताई, अब सुनबू ना का? अरे, बियाहे से पहिले तोहसे बहुत चाट चाउमीन तोह खियाए है, आज भुलाई जाबू? अरे, सुनतू न हो? आवत है देवर बाबू, आवत है, रुका। का? तहार देवरनिया गोरवा तोड़ दिए सो। का चिल्लात है, एकदम पाड़ा पाड़ी हो गेले, पै, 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 पै। रह ना जात बा, अब तो मेहरारू आई गेले, अब का मुँह बावत अरे है? मेहरारू आई है, वही नाते देखत हऊ, भोगत हई। कवन चीज से मारी न हो? अरे का बताई, लोड़वा घींच के मार दे सो। त का चटनी पिसवावत रहा का? नाही, चटनी ना पिसवावत रहे। हाँ। का बताई, खाना मांग ले। देवर बाबू, हाँ। बियाहे से पहिले तू हमार एक एक बात सुन लेत रहा, आ हमहू तोहार सुनत रहे, ई बात ना है। बाकी जस बियाह भल राजू बदल गया, तू बदल गया, मेहरारू का पाया, एकदम जैसे लगता सोने का गुड़िया पाए गया, हमका तो भुलाइए गया। अरे मेहरारू ना पाए है, हाँ। समझ लायक थे ने, एनाकोंडा पाए है। अब का करबा, तोका उहे पसंद रहा, कहत रहा, "भौजी करवाए दे, करवाए दे बियाह, हम बहुत पसंद कइले है, हमरे मन पसंद के बा, हमहू करवाए दे है भाई।" अब इतनी सुंदर बा, गुण से तो एकदम भरी बाटा। हाँ, गुण से सही में भरी बा, लेकिन सकलिया से ओकर ठीक लागत, बाकी अकलिया ओकरे तनिको नाई बा। अच्छा देवर बाबू, ई बताओ, काहे के झगड़वा कइला हा तू? अरे झगड़वा का तुम्हें बताई। का भयल हा? पहले तू हमें एक ठे बात बतावा तो। हाँ, हाँ, बतावा, पूछा। अच्छा बतावा, मेहररुअन जब आवत हिन सदिया, कैसन बड़ा लाल लाल पहिन के आवत हिन हो? ओहो, ए देवर बाबू, अगर पूछते है तो ला हम बताई देत हई। बतावा। ई कहत हई, ट्रेन के पटरी पे देखे ला दू झंडी लाग रहत है। हाँ, देखे हई। देखे है ना? हाँ। एक ठे हरियर की, एक ठे ललकी। हाँ। हरियर की गिरत है तो का कहत है? तब क्लियर बा लाइन। क्लियर लाइन, मतलब हाँ। गाड़ी आती जाती रहो, कोई टेंशन नहीं, हाँ। आप भी आते जाते रहो, ठीक है? हाँ। अच्छा, ललकी गिरे ले ता? तब मतलब खतरा के निशानी है। खतरा के निशानी? हाँ। तो हे देवर बाबू, जब तू गर्लफ्रेंड पटावत है तो खूब हरियर की ओढ़नी ओढ़ के आवत है, लो क्लियर है, आ जाओ, हाँ। है? हाँ, आ ये तो जब बात सही कहो। बियाहवा होत है तो कैसन ललका ललका पहिन के होई जयमालवा पर जाके बैठ जात हईन, हाँ। खूब निक के। और देख देख के तू मोहाइबा, ई नाई जनबा कि खतरा के निशानी बैठी है, हैं? हाँ। ए देवर बाबू, मेहरारू लाल साड़ी काहे पहिन के आवत हईन? ऐसे आवत हईन ना कि पूरा परिवार सतर्क हो जाओ, सास, ससुर, देवरान, जेठान, देवर, ननद, भौजाई, ककिया, ससुर, भसुर, मतलब अड़ोसी पड़ोसी सब सतर्क हो जाओ, क्योंकि ये दुल्हन जो आ रही है, ये तो लड़की के आ ही रही है, बाकी समझ ला कि खतरा के निशानी आवत है। हाँ, सुनामी और लइका आवत बाय। हाँ, तोहका उड़ाई ले जाई। अरे बाप रे, बहिन तो गोड़वा तोरे बा, का का टूटी बहिन मालूम है नाई बा। तो औरो अपने मन पसंद से बियाह मत करा करा, ठीक है? अब तो कई ले है, अब का कई अब तो सकी भोगे के पड़बे करी देवर बाबू, यहाँ तक कि तोरे मेहरारू के 4 महीना के लइको बाटे। अरे बाप रे, बड़ा ओहू के दिक्कत होई बा। भगवान सही कहल गला कि दुलही जब आवत ही ना, सतर्क हो जा भैया, काहे से खतरा के निशानी आ गई। पहिले दिन अइहैं तो निक निक रोटी बनइहैं, अरे, दू चार दूसर के दिन महीना। तनकी सा टाइट हो जाए तो कब करे कैसन रोटियां? अरे आप खा लीजिए, हम ही तो बना रहे हैं। अरे ला। तीसर के दिन रोटिया ही ना बनइहैं। अब बोलबा तो देखे बेलना से हुरबो करिहैं, है कि ना? अरे ला, उहे तो होत बा इतनी देर। ए देवर बाबू, अब का करी, हमार खुद उहा हाल रहल, हमहू ललकई पहिन के आ रही, आ जब से आली तब से मैं पूरा खंदनवा डेराला हमसे। हाँ, ससुर के बेचारी बटुरत है, आ सास बेचारी कठुआत है, आ भतार के तो बतिये में सोरा, ऊ लोढ़ा, ऊ मुंगरा, ऊ बेलना, ऊ चौका, खींच खींच मार के मुँह फाट जात है। हाँ, मारे तू हल्के निकर जात है ललके उनके। हाँ, फेंक देते हैं फेचकूर। हाँ। जाना, यही से मेहरारू से सतर्क रहा, गाड़ी से ज्यादा खतरनाक के होत है? हाँ, मेहरारू। बात अब तो सही मेहरारू के जबान, आँख, कुल में एकदम भरी रहत है। बहुत तेज रहत है। देवर बाबू, चला देख ना, जब तोहर दुखवा, चला तोहका दवाइया दिवाई हाँ, दे। दवाइया दिवाई दे, बहुत पिरात बा, समझ ला। आ ई बतावा, पड़िया आइल बस हमरे नाती, मेहरारू, तू लेके गिलास दौड़बा, "भौजी हमका दूध दे", सड़िया हमही खाब, और करे बदे हमही रह गइल है। अरे, उ तो हम तो लई आई था अपन हिस्सवा, उ खुद ही खाई जात हमार छोड़ के। तबे त कहा थी, काहे के आई रही, टिटिहरी होइ गई नी फुलेहरी। अरे, ले, एकदम खाए पी के ने, समझ ले ने, का बताई तुम्हें, भैंसियन नियन हो जात बा। बाबू, का? लेवे देवे के बेरी में पहिले मुँह बाए रहबा, आ करे के बेरी में बस हमही रहिला। अरे, तुम्हें का बताई, जौन लेई तू हमसे लई लेत है। अच्छा, त कमाई खियावा करा और कह देत है, नदी गड़ू ही कमावा करा और बजरिया में जूस दू गिलास पी लेवा करा, एक गिलास मौसम्मी का और एक गिलास ऊ हो का, ऊ ललका ललका होत। हाँ, अनारे के। अनारे का, जाना, मुँहवो तोहर चमक जाई और खूनवो बढ़ जाई, तब तुहू खूंची है। अरे, 400 रुपया मिला, ठेकेदरवा सरवा मिला बाटे, ओकर नैहरवा खाओ ने, उ तुरंते आवत है, एको रुपया कुल हिसाब लेत है 400 के। तोहू पागल है, अगर नैहरे के, सुना, चाहे दुनिया में कहीं काम कइ लिहा, बाकी ससुरार के नाता मत जोड़िया कामे धंधा के चक्कर में। हाँ, बात सही बा। सढ़ुआन रहिए तो कहबा, "अरे लाज लागे, कैसे मांगी?" ससुर के करबा तबो ना मांग पइबा। कहीं ना बाहरे करबा राजू, कोई से त फट से करबो करबा, चढ़ के मांगू लेबा। हाँ, अब सोचत हई ना, बम्बई हम जाए के परी, वहीं जा, कमाब, वहीं जा, खाब। ई ना, जब तोहरे बिना तड़पी तरसी ना, तो खुदे मारे पीटे भुलाई जाई। हाँ, हमरे बात खुदे सही देखा है। चला गए हैं, तब से हम तरसत बाटी। अरे बाप रे, रोज अकेला सूतत बाटी, तकिया धाई धाई के। जाना, उहे हाल तोहरो होए। काहे तू चला जा छोड़ के। हमहू देखा भुलाइ गए। हाँ। मारे पीटे कुल। अब आज ही तो उनका दुलार करब, प्यार करब, जाना? हाँ, अब जब तक वो ना आए हैं ना, तब तक हम ऐस कही देते काहे। अरे नदी गाड़ू हंसले, जिंदगी भर तोही के पटाए रही का? हाँ, नहीं, अब हमार आइए, कौनो दिक्कत ना। तोहार आइ गेल तबे बेलना बेलना ठोका थे। कहा दे हम जैसे गोबर पाथ है, आ तोहू ठिकाए जे तो निकल लग बम्बई कमाए, या ससुरार के कामे से काम ना होए वाला बात है। 200 रुपये तनी दे दू तो दवाई लेवे खाओ। ठीक है, ले लू दवाई बदे पैसा। अब जान गया ना, मेहरारू खतरा के निशानी आवत है। अरे ले, एकदम का बताई, ललकी जौन पहिने देखब ने, ओकर समझ लेने, ओकरे आरी बगले भटकम ना। एकदम मत भटकिया, नहीं तो ना चल जाई गोली। चल, हम गोबर पाथ। हाँ, जा, अच्छा, पाथ के आवा। भैया, हम और गोड़ ओड़ ठिकाई आए, चली कमाए धमाए, सही कही ना भौजी। लाल लाल पहिने वाली एकदम खतरा के निशानी होत ही। जिंदगी चौपट कई दीन हमार। चली दवाई ववाई ले, पैसा मांग के, चली मांग ले।